अपाची हमरे बाप के दिहल हुए, तेल भरावे के जिम्मेदारी तोहार बनत है। जब तोहरे औकात नाई रहा तेल भरावे का, तो तू अपाची का करे लिहे रहे हो? हम अपहा से ना उतरब, ना उतरब, ना उतरब। जौनी मेर तोहार गर्ज कहे, तौनी मेर तू लई चलो हमरे घर तक। हम एक परक पैदल नाई चलबे। यका साफ साफ हम बताई देथन, कान खोल के सुन लियो। अरे देवी जी, बात मान लियो, बहुत तेज के घाम है, लूह बरसत है, एकदम डोलत नाई है गड़िया। एक तो ई 2 कुंटल के गाड़ी, ऊपर से 60-70 किलो के तू लद लिहे हू, यही घमवा मा घींचत घींचत हमार पलीता निकरा जात है। हमसे फिरू तोहार कौनो काम लागी देवी जी, उतरि जाओ, बात मान लियो, उतरि जाओ, उतरि जाओ, कौनो मेर अब्बे घेर्राय के पेट्रोल टंकी तक चलित हन। उतरि जाओ देवी जी, ना एकदम हमार जियरा लेब लपटियान ना हो यही घमवा मा। मने यही अपाची खत्ती तू हमरे बाप और हमरे भाई का खून का आंसू रोवाए के छोड़े हो तू। जौन नाच किहे हो चार ठो रिश्तेदारी के बीचे महियन कि जौन कुछ कहे सुने भरे के नाई बनत है। अब हम यपहा पैसी नाई उतरब, तोहार 27 दफा गर्ज कहे तो तू एका खींच के ले चलो। और काहे ना मतलब भर के तेल डराए चलते हो घर से? तू नाई देखी हो कि 1 कुंटल गेहूं बेच के चले हन घर से, आय? तोहरे घरा मिठाइयो तो लइ जाए के रहा, कुल देखे के परत है भाई वही महिया। ना हरदम छतिए पर सवार रहो, थोड़े कोऑपरेट करो हमरे साथे, नहीं तो यहीं अधमरा होइ जाबे घरा पहुँचे से पहिले। तू हमरे अम्मा बप्पा के साथ कौनो मुरौवत किहे रहो? तोहरे वजह से अम्मा बप्पा भैवा हमरे आज भी कर्जा मा डूबा हैं। और पता नहीं यह जिंदगी मा उ कर्जा उधार होए पइहें कि नाय होए पइहें। जब तू हमरे साथे कौनो मुरौवत नाय किहे रहो, तो हमहू तोहरे साथे कौनो मुरौवत नाय करबे। तुहें तो हम पीस के पी जाइत, तुहें हम खड़े लील जाइत, लेकिन हम का करी, तू हमार मनई जौन ठहर गयो, यही के नाते सब कुछ भुलाई गेन हम। अरे झोंकू भइया, कहूँ गड़िया पंचर वंचर तो नाई होइगा है? तई कहूँ छाहे खड़ा होइ जाओ भइया, तई जुड़ाए ल्यो, नहीं हालत खराब होइ जाई, यही लोहवे मा निकर पड़े और 1 बजउआ, तबियत उबियत खराब होइ जाई, कहूँ छाहे कइ ल्यो। अरे नाहिन बाबा, अभी नई गाड़ी है, पंचर वंचर नाई भा है, तेलवे खतम होइगा है। अरे तो उतरि जाओ देवी जी, तनी तू पीछे से धक्का लगाइ दो, पेट्रोल पंप यहाँ से 3 किलोमीटर पर है। और फटाक से पहुँच के पेट्रोल भराइ लो तब जाओ, नहीं तो यहीं घमवा मा पलीता निकरि जाई दोनों जनी के। दोनों जनी एकदम भुलभुलाइ जाबो भइया। नाई नाई काका, हम तो कौनो करमे नाई उतरब और ना धक्का धुक्की हम लगाए पइबे। यनके जौनी मेर मन कहे ये तौनी मेर के लइके चलें। गजबै जबरदस्ती बतुआत हउ तू। जेतना घमवा झोंकू के लागत है, ओतने घमवा तुहूँ का तो लागत होई। हमरे कहे के मतलब ई है कि कौनो व्यक्तिगत मामिला अगर दूनो जन के ना बाझत हुए तो उतरि जाओ और गड़िया पेट्रोल पंप तक पहुँचाइ दियो दूनो जनी मिलके। आपन पेट्रोल डलाइ लियो और दूनो जनी जाओ आपन आराम से, काहे यही गर्मिया मा जूझत हो एकदम? नाई बाबा, हमरे ऊपर घाम और लूह के कौनो असर नाई है। हम गरीबे के बिटिया हन और हम घामे मा बहुत चले हन। और ये आपन देखें। यनके तो चुरकी के पसीना चुतरे दाई डरियात है, ई तो देखाइए परत है। यस है भाई, पेट्रोल टंकिया तक कौनो मेर मदद कइके दूनो जनी पहुँच जाओ, और नहीं तो जूझो दूनो जनी, हमरेन से का करे का, हम तो जाइत हन अपने रस्ता। अरे नाही काका, यनके बिहावा मा तू तो रहबे नहीं किहो, तो कहाँ से जान पाओ यनके पूरा माजरा? यन्हे पूरी अटीदारी पटीदारी, नात रिश्तेदार, यनके बाप झिनकू तक खूबे समझाइन। हमरे लोग मिलके यन्हे तोता गतिन पढ़ाएन कि भइया हो, अपाची गाड़ी बहुत खर्चीली होत ही, बहुत तेल पियत ही, वका खत्ती ना नंगाओ, लेकिन ये कौनो करमे माने नाई। वका गरीब मनई का ये रोवाए लिहिन, वका कुल कुल करम कइ डारिन, उ गरीब मनई का बेइज्जत कइ डारिन। यही अपाची खत्ती वका बेचारे खून के आंसू रोवाए लिहिन वही मुहारे पा। और जब ये नाई माने तो कहूँ से बेचारा कर्जा धरता लइके आए के इन्हें जौन अपाची दिहिस। तब ये ससुर हुआँ जौन है बियाहे मा खाना खाइन। जब वका ये खून के आंसू रोवाइन तो अब ये ना रोवे, उहे यनके सामने अब साफे साफ उतरत है। अच्छा अच्छा, यह मेर के यनके रहा, तब तो तू बच्चा बहुत नीक काम करत हियो। बैठी रहो अपाची पा, हालियो ना, जौनी मेर यनके मन कहे तौनी मेर के ये लइके चलें। आजे तो यनके सारा मुर्चा ढील होइ जाई। गदहा सारे नहीं के, दूसरे का धन पा शौक पूरा करे चला हैं। 1 रुपया कमाए ना धमाए के हियाँ अपने बाप का पदाए का ठीक किहे बाट्यो, और हुआँ मौका मिला तो वका गरीब मनई का परेशान किहे हो एकदम। ई जवन तू 50 बिगहा जौन है जमीन दिखाए के दहेज पा अपाची लइके आए हो, वका कुल बेच डारे के परी यही अपाची के चक्कर मा। ई अपाची से चले फिरे खत्ती गोहूँ बेच के तू अपाची मा तेल नाई डराए पइबो झोंकू बाबू, यका तू कनवा खोल के सुन लियो। अब रहइ द्यो काका, ना यतना घिसो हम्मे। हम अपने बहुत पछताइत हन ई कुल करम कई के, लेकिन अब का करी, बदल थोड़ो ना लेबै जौन कुल कई डारे हन। यन्हे काका कौनो मेर समझाए द्यो कि ये उतरि जाए, हम जाई तेलवा भराए लाई। कौनो मेर समझाए द्यो काका लोग। समझावे क ई है कि जैसे घरा से 2-3 किलोमीटर तो चला आए होबो, लौटहू के कौनो जुगाड़ ना है। तो बात अइसन है कि ई अपाची लइ जाओ हमरे घरे ठड़ियाए द्यो और वहाँ से लइ ल्यो साइकिल और गैलन और चला जाओ सन्ने से आपन तेल लइ आओ और ओकरे बाद अपाचे मा डाल द्यो और ओकरे बाद जहाँ तोहरेन का जाए क है तहाँ चला जाओ। और ई हेलीकॉप्टर लिए से पहिले सोच लेक चाही आदमी का कि यमहा तेल केतना लागी और कहाँ से आदमी डलाई। गोहूँ बेच के तो डलाई नहीं। और हे भइया लोग, आजकल के ई तो जैसे नया ट्रेंडिंग फैशन चलि गा है कि भले उनके घरा मइयन जौन है खाए का ना आटे, लेकिन उन्हें दहेजवा मा अपाची चाही और बुलेट चाही। ई नाई पता है कि वह तेलवा कहाँ से डरइहैं, लेकिन उन्हें अपाची चाही, बुलेट चाही। तो भइया, हमारा कहना ये है कि लड़की के बाप को इतना मत सताइए, इतना मत टार्चर करिए कि कहीं से वो कर्जा लेके आपको अपाची गाड़ी वो दे और वह खुद जिंदगी भर कर्जे में डूबा रहे। और आजकल तो ये फैशन चल रहा है कि लेने को तो गाड़ी ले लेंगे अपाचे, लेकिन उसमें तेल डलाने का पैसा नहीं रहेगा उनके पास। जैसे इन्हीं की बात ले लीजिए, झोंकू बाबू की।